आज तोड़े, अपन बेटवा वो पड़ोसन मारत दे देई का। काहे बड़ी तार बूढ़ा बाटी, बूढ़ा जाए गया, तो साथ रे, हमार बूढ़ा टोना लगा। आओ, ये गप्पा। सोई जा भैया, सोई जा। रोवत काहे है अतना? दूध पीबा? अब हाँ, पीही भैया दूध। कहो, छोटका, तोरे कुछ समझ में आवत है? तू सबेरे उठबू, लड़किया लग बैठ जाबू, और तोरी देखी देखा वो छोटका सोई रहन। अरे ले वो अदहन चूल्ही बासन होए कि ना होए? हे दीदी, हमार लड़के भुखा जात, रोवे जात, केहू गोदी ना जात। केहू गोदी ना जात, कम से कम बूढ़ा के दे देवा करा, बूढ़ा खिलावा मीजा करे। उनका देखत और चूक जात बेचारा। अरे हाँ, देखिए जो होता है, चुप रह, ना ले जाऊँ मुझे। यही कोरहा करे रहा जिंदगी भर, ई गोदी में लइके सेऊ। अरे लड़किया है, जाई दे बूढ़ा मीज दबावे दे, उनहू का हक बाटे कि हमरे नात भावा बाटे। हे दीदी, कितना बार बताई ना, बूढ़ा के लगे जाए ना, तोहरे लगे, तू सही से झउआ थूका ता कपड़वे फाट जाए। तू बौराई गई हऊ, सौरी में बैठू ना, छवानी पिसुआ खात खात बौराई गई हऊ। दुइयो दिन बनाई ना दू। अरे हम ना देहे, केहू तो देहे सा, छोटकी तोहार केतना करे सा। ओ कारिन हमहू करम कइ दे। हाँ, तोहरे नाई नोखे के लड़किया नाई भवा जानो। जेकरे नाई ना उससे जा पूछा, और वो उनसे कहा था, उनकर तब कदर ना जाने आवत। बेटवा का हो? ऐसे रहबू ना, बहुत जल्दी घर में दू चूल्हा बर जाए। बराई तो दीदी, वो सच्चाई साथ देत है। हाँ, सच्चाई साथ देत ही। एक ठे लड़किया पैदा करी, सच्चाई साथ देत ही। तू चूल्हा ये ठीक है, मैं तो आज तक गुलामी तो ना करे परे, खाए ना परे, ऐसे अच्छा तो अपन दो जन आराम से खाई ले। हाँ, अबे मुँह बंद कइके रहत हूँ ना, जुबान चलावत हम लाज आवत नाहीं है। ये करतब रहे ना, कतौ ठेकान न लागे। तू सब बस कर, हमार बेटवा रोज शांत हो, ये बैठ जा जात है। लइके बेटवा गइन बतावा, इनके लाज लागत आटे। ये बेटवा लइके बैठिन, 4 महीना के बेटवा होइ गया। ऐसे लागत हम सब लड़किया ही नाहीं पैदा किए है। का कहीं जेकरे लड़किया रहे वही जाने। अरे हम सब बिना लड़किया खाई। अब भाई अम्मा से कही तो ऐसे घर में छोड़ू चले। बतावा, ये तीन तीन ने घरे में हैं। हे भगवान, अबे तक हमें चाह नाहीं मिला। सोचे रच के जाए खेते में घूम टहर जाए, बाकी भाई चाहिए ना मिले तो जाब खेते में। का बताई, कौनो देखात नाहीं। का अम्मा? आई जाओ। आई गए। कैसे छुच्छे आवत हो? तो का करी? चाह नाहीं लेता हो? का चाह लेके आई? दू जनी आई गई, पटियैती फाने हैं घरे में। हमार पटियैती फाने बाटे। बतावा, छोटकी 4 महीना के लड़किया होई गवा, ओका जवन हउवे काम धाम लड़किया सवाई करे चाहे, हमहू के लड़किया दे सकत ही, तोहू दे सकत ही ना। कहा से अरे हमार लड़किया बूढ़ा देखा था, चुहुक जात है। अरे माँ के लड़किया का केहू जाता तो छोटकी का करता है? ओ सोई है, पटियैती फाने है ना, देवरान जेठान पटियैती फाने है। अब जाई हम बरई खाना निक लागे। निक न लागे, छोटका कैसे बनवाई है। अब ओकर लड़किया बाबा नहीं नोखे के घरे में लड़किया बाटे, कम से कम रहा दे 4-6 महीना। के जाए जगावे? हम अब आज जा जगावे कहीं, अब सोवे टाइम पर जगावे लगा, तू जा बनाई ले। अरे 7 बजे तो है सो टाइम बाबा जाई। अम्मा हमें जागत ना, अब घर आपन चले ना। के मन ओनहु गलती बाटे, मझिलको गलती बाटे। अरे लड़किया तोहार भवा बाटे, सबेरे सोई के उठत हऊ, हमहू दई दे, हमहू मीज दवाई देई, तोहू मीज दवाई सकत हऊ। का दिन जेकरे लड़किया रहे, उहे कदर जाने। अरे हम तो लड़किया नाहीं पैदा करे है। अरे बाप रे बाप, बेगर लड़के सब आई जाती है, बेगर लड़के को, बेगर लड़के को आई है। जा तू छोटका जगावा। छोटका के नाम कैसे बात दोनों जने बताई थे। हाँ, जा तू बतावा, हम बोलब ना। जा पूछ के बतावा, ना बनवत जाए, न जाई हम चाय बनाई। जाई अपन खेते कियारी उलर उलर करत जा, जाई तब पता लागे। जा तू चाहिए बनवत रहा रख के आज, आज तोहरा तो चाहिए निक लागत है। या बनवा आप तो जने, दोनों जने कम, दोनों जने न, दोनों जने सुधर गए तो कहा का? उनका लड़किया हमें लगे रहे। हम जात है अम्मा, चाय ना पिए ना, हमरो पेट एकदम कौकियात बाटे। जा, जा, चला, मौका क्या चाहिए? चला, पूछे, आ ये लोग ही घरे में पसरी है, इनका सबके लाज। ये तो भाग बैठा मारी है। दुल्हन हो, ये तो ये भाई, इनके हाथ निकल जात है। का बूढ़ा, सुबह सुबह तहार चेहरा देखे के पाप परत है। तोरो चेहरा देख के पाप परत है। तो का करे संग हो चलिया दुल्हन दुल्हन करत के? ओ मार दुआ, अरे भाई तो क्या लाए बना, देख देख के मोल का भेजा है। बिना तो चाय पीबो? जाए के अपने छोटकी पतोह से, हमारे बड़की पतोह से दुल्हन भलाई नहीं जाए के। 1 रुपया दहेज ना लेके आए, तो देख क्या, ए क्या, बुढ़ा, क्या, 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 लइका के रहे, चाप के कुल खा ले जात कर। तोरे भाई जाके क्या बुझाई के मुझे देखना। हाँ बुढ़ा, तोरे बेटवा कितना जुहा तो तू देखता ही नहीं। मान सकता है तो आठों है, गोड़े से लेके मुड़े तक। ई तो नैहरा कुल पाए रहे। अरे बाप रे बाप, ई तो का नाम है, सही कमाई नहीं है, चाहे वो पर ढाई किलो है। का मामला बा? ये का कैसे करत हो बूढ़ा तू? हाँ, अरे देख, हमारा आदमी तो हमें देता ना रखो रुपया का बाप। तो हमारे कहाँ से देत है? माँ बेटवा इतना कमाता तो उठा उठा दे ना दे। हाँ, खुद तो हाँ दे देता। जब जब बोला कि जा जल्दी चाय बनवा। चाय रख लेबो। का बोलो? जा जल्दी चाय बनवा। चाय डाले भौरा बने दे, खा ले चल। अब कोई गंदा ना ये तो हम बताए कब आ गया। घर में तीन तीन पतोह हैं, एक पतोह का है खाना बनाओ, सब का करिए? सब छोटा है ना? छोट से क्या होता है? 18 साल खाई अबे, वो लड़कियां हुआ के फिर, और ना हम लड़कियां, जा। तो 18 साल में का करे, माई बाप कभी बियाह करे के? का करेंगे, उठाई चला, और क्या देखा है? अरे हमार काम रात देखी के तोहार काम रात चली आओ खुद ही। तो हम का हमार काम रहा, 18 साल खाई, खाना ही ना बड़ा दीदी का करे। बाप रे बाप, हे भगवान। ए दूसरी, दूसर की। हाँ, तो अपने तोरे बेटवा से नजीक जा परेशान है। बियाह पहले जब कोई लड़का लड़की बात करे तो कहता कि हाँ, तोके घुमावे चला, दिल्ली शहर घुमाओ, जहाँ रहा तहाँ लेके रहा। ना एगो पकड़े तो चूल्हे फेंक देस। तहार बेटा मर जाना ठीक है। ए, तू मर जा, तू काहे ने? हमारे बेटा मुँह आवत है ने। अब जिया नहीं के। आवत तो अब जिया लाते लाते घबराओ जी। ए, सच्ची। लड़की ने मार। और तो कोई दो तीन बार चर्चा कर गया। का है? ये बतावा, ये के पकड़ी है, काहे इतना नंखा रोवत है? देख रे सारा, वही सुनले से ही आते रहो तू, हाँ? अरे बाप रे, थोड़ा सुनिए, हमारा बात कुछ होता है। काम खोल दे भैया। तो हम जा। हम ना दे ओकर लड़के। अब बेचारा के एकदम मूड सही ना, जब थोड़ा ले, बस, 10 जल्दी खाना बनाओ। हमरे पे लॉक होए ना, पूछे तो हम बता देते, बूढ़ा हो। का होए रे? हम भुताई परताई के खाई तो का तो का? भुताई से का मतलब होता है? मैं बेटा उस दिन निकलता है। देख, बनाई के? अच्छा, पाई गया। जा जल्दी खाना बना। हम ना बनाई। काहे ना बनाबू? जल्दी चला खाना बनवा। हम ना बनाई। कैसे ना बनाबू? उठाओ डंडवा ना, अब बैठवा रखा भाई, लागम मारे ना तो। हाँ, हाँ, बूढ़ा जात है, आज बना दे, फिर ना बनाई, कहो। आए हैं, चल रहा था ना ऐसा। अरे बाप रे बाप, दुख यहाँ गमला नाच बड़का बेचारा कितना मार कमारी है, हम तो सब परेशान हो गए हैं। हे भगवान, ऐसे क्यों घरे पतो का भाई अम्मा? का अरे, करत गई? दुख दन्ना कुकुर है, मोरी बहनी, दन्ना हमसे गाँव चिल्लाते। अब देखा का बेटा रोवत है इधर। वही कोरोन रोवत है, वो ले रहा था ना, जबरदस्ती मारत रहा था, जब रोआवत रहा था लड़का। मुंह एकदम है कि जना के तो जियरे नहीं है। का करबू, नए नोके लड़का पैदा करे हैं ना, गाँव भर हल्ला करे, पूरा टोना लगावत है। आ हो मैया। अम्मा देखा, हम कही इतना घरे वाली बात बाटे, कब तक हम छुपाई के रखा, वो पड़ोसी मावस का है, वो चाची का है कि बूढ़ा हमार टोना लगा दी, ना कि अपन बेटवा देरानी, अपने देरानी जेठानी पूरा भरोसे ना छोड़ी। और उस दिन कही गई खेतन खनिया को, वो मरचा तोड़े, अपन बेटवा वो पड़ोसन मावस दे गेली का। काहे बड़ी तार बूढ़ा बाटी बूढ़ा दे गए, तो काहे अरे हमार बूढ़ा टोना लगा। आय हो बप्पा, हम घरे से बाहरे कर दे सकते नहीं। यही के नाते कही कि अम्मा कपारे दिन चढ़ावा के होके। अब भाई हम रसोइया में ओलिया जाई ना, दोनों जनी के मन बढ़ जाए, तब खेत कियारी से पड़ा रहे, कौनो काम होवे ना। चला ठीक बा, ठीक है। चला, ये देखी जाई ना, चाय बनवाते हैं ना। बनवाई जा, आज के बाद तू लड़के संभाला। हम लड़के लड़के तू संभाला। और ज्यादा सब अत्याचार करी, फोन करके अलगे हम, अलगे हम कोनो कीमत में ना हो जाए, दोनों जनी भतार बोलावा, अपन अपन लेके जा। बतावा, इतना सुंदर के बेटवा मारे बोका एकदम लाश, का वो मीजर देवावत है, बतावा, 4 महीना के लड़किया, लड़किया जनात हैं। बाल एकदम सुखान बाटे ये। बाल नहीं दूधवा तो 1.5 लीटर आवत, हमें लागत दूधवा अपने पियत बेटउआ पियउबा ही नाहीं करत। जौना के का पियाओ, वो हो जा, ये का पिए?